कैसन ड्यूटी? बजे तो 9 बजे था। तो होइ गवा, 2 मिनट इधर उधर आइन गए, 2 मिनट कमाई 9 बजे में ने। अच्छा बताओ तो कितना, 30-35 हजार रुपये पगार दे, बताओ। नेताजी, होइ गवा, 30-35 हजार देत है। ऐसे ड्यूटी करबा? हे नेताजी, ज्यादा तउआ जिन, हमरे बले कूदत है, ज्यादा उछला मत। जौने दिन हम ना रहब ना, समझ में आए, कहूँ जाबा ना, कौनो चाप देइहें तोहई। चाप देइहें, अकल ठिकाने आ जाए। ऐसे यार, मजाक करते रहे यार। तोहार 5000 रुपया और पगार बढ़ा दो, ठीक बा? 40,000? हाँ, 40,000 कर दे। अब भवा ना बात है। सावन मजाक कर लेत यार, तोसी। वही तक है, हमार बॉडीगार्ड। तो होइ गवा, बॉडीगार्ड होइ गए तो तउआ बा। ता ऐसा करा। कितनी है? 50-60 हजार? भाई साहब, पेमेंट, हम हमारा पेमेंट नहीं बता सकते हैं, ठीक है? ऐसा है, पेमेंट के बारे में मत पूछिए, और कुछ पूछिए ना। क्या इनकी चड्ढी के बारे में पूछे, कौन सा कलर? अरे, चड्ढी है? भाई साहब, जौन पूछो यार, भैया साहब, इनके भगाओ यार, बॉडीगार्ड यार, कुछ जोन ले। देखिए दोस्तों, ये किस प्रकार से कह रहे हैं, हम रिपोर्टर हैं, हम सवाल पूछ सकते हैं। तो रिपोर्टर हर चड्ढी और बॉडी देखबा या पूछबा? अरे यार। कैमरामैन तो हमका फोकस करिया, नेताजी को फोकस करिया। कहाँ बजा दिए यार? सुनिए पहले आप, इतना बढ़िया आलीशान बंगला है तीन तल्ला का, कैसे, कहाँ से पैसा आई सब? अरे भाई साहब, मत पूछा यार, भाई साहब, कहाँ से आए? अरे भाई साहब, का बताइए यार, इनके समझावा यार। पेमेंटवा कितना है आपका? पेमेंटवा मत पूछा भाई, कितनी कमाई हो जाती है, ठीक है? देखिए, पहले हमसे बात करिए। नेताजी, आप शांत रहिए, आपका पसीना नीचे से ऊपर पहुंच चुका है, हम समझ रहे हैं आपकी बात। देखा, रिपोर्टर देखा, ऐसा अरे यार, हम आपसे बात नहीं कर सकते। अरे, हमसे भी क्यों नहीं बात कर सकते? बात करेंगे। हम नेताजी के साथ आप बात मत करिए, हम नेताजी से बात करेंगे। नेताजी, आप शिक्षा उच्छा पे ध्यान देंगे कि ऐसे ही जो है बेरोजगार ऐसे ही मराते रहेंगे ठप ठप ठप? अरे यार, अभी तो वहीं जा रहे थे। बोले हाँ, गाँव में जा रहे हैं। गाँव में जा रहे थे यार। तुम लोग आकर शिक्षा गाँव में देंगे, चार पांच बार आ रहे हो यार, तो प्रेशर पड़ रहा है ना यार। प्रेशर पड़ रहा है तो कमवा करिए ना, प्रेशर पड़ रहा है। अरे भाई साहब, अभी गाँव में जा रहे थे, आपके गाँव में, क्या? वही बगल में।